बहिन, बड़ी गर्मी बा। ना भाभी? हाँ यार, बहुत गर्मी बा। बहुत गर्मी बा। हम लाइटियो ही चली जात है हरदम, हरदम। जिउ एकदम उबिया जात है। तो हम बहुत गर्मी होत रही, तब हम क्या आपके पंखवा चलत हो इन्वर्टरो से, तब हम आई के बैठी गए। और खाना पीना होई है? हाँ भाई, खाए के बस बैठबे किया है। और तू का जब देखा तब मुँह उठाए के चली आवत हो। अपने मनसेधू कह दे, एक इन्वर्टर लगवाई ले। हाँ, इतना महंगी के मनई नहीं, अब इन्वर्टर लगवावत है और तू आए के यहीं बैठ जात हो जब मन होता तब। हाँ, और हमरो परिवार हन, हमरो लड़का बच्चा हन, पढ़े के लिखे के रहत है, जब मन करत है तब मुँह उठाए के चली आवत हो। एक जने हन बेचारू थका हारा आवत हन, उन्हें आराम करे के नाहीं ने। तू जब देखा तब चली अबू मुँह उठाई के। का बोली तोहै, एके इन्वर्टर नाहीं लगवाए पावत है ना, तोहरे सबके पैसा के लाला मारे बा। अच्छा ए भाभी, हम जाती ना, हमें कुछ काम याद आई है। जा। ना, बाद में आई। हाँ, हाँ, जा। जब देखा तब चली आवत, भले चली गई, हम उबिया गए ही एकदम से सबके वजह से। हाँ, जब मन करे तब पंखा क हवा लेवा, बता इतना महंगी हम इन्वर्टर लगवाए है, इनका सबका मारी। का हो सत्या? का? कहाँ गई रहू? कैसन मुँह लटकाए हो बहुत? का भा? गए रहे तिउराइन भाभी के यहाँ। अच्छा, मैं ई बतावा, हाँ। हम सबसे इतने प्यार से रहित है, हाँ। हम सबकर इतना मान सम्मान करित है, हाँ। तब हमार क्यों काहे इज्जत नहीं करत? हमसे सब काहे ऐसे बर्ताव करत है? का भा, कुछ कहिन का? वो इन्वर्टर लगा रही, लाइट कटिए रही, गर्मी लागत रही, तब हम वो रच के चली गए, तब ताना मारत रही। आजकल के जमाना ही उहे बा। और तू ऐसन काम ही करत हो ताना सुने वाला। अरे तोहरे इन्वर्टर ना आई ने, पंखा तो लगा बा ना, लाइट कट के खिड़की खोल ले। का बचपन से सबके यहाँ एसीए ना लाग रहा? बात तो सही है। उनहू की इन्वर्टर आज लग गए, पहले ना लग रहा। एसी अबे साल 2 साल से लग गए, बचपन से केहू घरे एसी ना लाग रहा। हमरे से बचपन में लाइट तक कनेक्शन घरे ना रही हमरे। बात तो सही है। जान तू, मच्छर काटे उकड़े धुइहर नीचे सुलगाई के ओकरे बाद बैठ के रात रात भर तब ऐसे सोवाई होए, केहू पता ना लागे मच्छर काटत है, हवा पंखा हम सब जनते ही ना रहे, लाइट बिजली का होत है। जहाँ जैसे रहे वह माहौल में ढले के कोशिश करा। तोहरे नून रोटी बा तो नून रोटी खाए के रहे सीखे। तोहरे जौन चीज बा ना, ओका सोना समझे। दूसरे लाख अगर अच्छा रहे तो ओका माटी समझे। समझू कि ना? अपने जौन बा वही में सुख रहे, सुखी से रहे। और रही बात इज्जत के, तो ओका हम बतावत है, तू हमार अगर बात माना ना, यही तिउराइन भाभी तोहार एस इज्जत करिहे, करे कि ना, तोहरे सहूर ना रहे खाली। समझू कि ना? समझियो? समझिए। जैसे कहा वैसे करा। ठीक बा। हाँ। ठीक देखा बा। कैसे तोहार इज्जत होत है। ठीक बा, हम वैसे करब जैसे कहबा। ठीक बा। लेकिन इन्वर्टर वाला लगवाई देबा, बड़ी गर्मी लागत। इन्वर्टरवा तो लगवाई देब आज ना कल। ठीक बा। क्या है? आंटी, मम्मी ने चीनी मांगा था। चीनी चाहिए? हाँ। अच्छा रुको, मैं लेके आती हूँ। रुको जरा। ए सत्या, यहाँ आवा। का है? का है? सूर्या आए हैं, चीनी लेवे, तिउराइन भाभी भेजे हैं। चीनी दे दू। हाँ। और जब कहिए कि आज हमसे चीनी हमारा आज दे देब ना, तो मना कर दू, बोलू हमें चीनी नहीं चाहिए, हमरे बहुत चीनी बा, ठीक बा? ठीक बा। हाँ, अपने नवौ रहे ना, तो उनका से दिखावा करे, हमरे बहुत बा, ठीक बा? ठीक बा। ये ध्यान दे, जा, दे दे, दे दे चीनी, दे दे। ये लो चीनी। आंटी, पप्पा ना शाम को चीनी लाएंगे तो आपको दे देंगे। नहीं, परेशान नहीं हूँ, मेरे घर पे चीनी है, बहुत सारा है, ठीक है? ठीक। लेके जाओ, ठीक है? कौन है? क्या है बेटा? आंटी, मम्मी ने अदरक मांगा है। अदरक? अच्छा रुको, लेके आते हैं। ये ले बेटा अदरक। आंटी, अभी मैं नीचे जाऊंगी ना तो आपको वापस ला के दे दूंगी, रिटर्न। नहीं, नहीं, परेशान होने की ज़रूरत नहीं है, मेरे पास ना बहुत सारा अदरक पड़ा है, ठीक है? तुम लेके जाओ, और ज़रूरत हो ना तो ले लेना, ठीक है? ठीक है। ठीक है, जाओ। रुको जरा। अरे यार सत्या, हाँ आजकल भाभी। देखत ही आवत आवत नाई हऊ, हे ई सोफवा कहिया लिहू है? ई सोफवा अबे जल्दिए में लिया ना। हाँ। हाँ, अरे काल लागत है इन्वर्टरवो लगवाए लिहू है। हाँ, इनका कुछ पैसा रुका रहा भाभी। हाँ, हाँ, तो वह मिला तब। आजकल देखत है नवा नवा कपड़ा खूब आवत आटे। हाँ ना, ई हमरे कॉस्टी के हम कह ले लेई घर। अरे, तू निक निक साड़ी देखत है, पहिरत हउ आजकल, लागत है पैसा ऐसा आई बाटे। हाँ, कुछ पैसा रुका रहा, उहे मिला रहा, तब इनका पापा थोड़ा हमें सबके ले जाके शॉपिंग वगैरह करवाए हैं। तो चली आवा करे रचका, एसी चालू करे है, हवा ले लेवा करे आए के, थोड़ा आवत हू तो अच्छा लागत है। अरे भाभी, कामे से तो फुर्सते ना मिलत, का हो आई? और रही बात एसी ना, एसी हमारो बुक बाटे। है ना? हाँ, आवे वाला बा। का बात करत हो यार, इतना बढ़िया बढ़िया कपड़ा मंगाए हो, बतावा। हाँ ना, अच्छा लागत है ना? चला ठीक बा, तब हम जाई, जात है। बैठा, हम चाय बना के पियाई दी ना आपके। अरे नाही, जात है। 1 hour later. अरे राम, सत्या। हाँ। आई गया? हाँ, आई गया। आओ बेटा। हे, तिउराइन भाभी आए रहिन, बैठा। हाँ। आए रहिन, कहत रहिन, काहे हमरे घरा ना आओ तू। हाँ, हाँ। और कहत रहिन, आवा करा, बहुत निक लागत है तू आवत हो तो। और सोफा ओफा देखत रहिन। अच्छा। कहिन कि बड़ा कायदे से पहने ओढ़े हो, जौन तू कहत रहे, सही है कहत रहे, बड़े रिस्पेक्ट से बात करत रहिन। सही कहे रहे ना? सही कहे रहे। देखा, ई जमाना वही के बा सत्या, जानू, ई दिखावा के जमाना है। इहाँ इंसान कीमत ना है ने। सही बात। इहाँ इंसान के हैसियत के कीमत होत है। तोहरे लगे कुछ न रहे ना, सब पता पा जाए तोहरे लगे कुछ ना, तू भिखारी हो, तोहरे के पैसा बिना परेशान है ना, तोहार केहू हेल्प न करे, तोहार केहू इज्जत न करे। आजकल के जुग जमाना वही के बाटे। जे दिखावा करत है। जे दिखावा करत है, वही के जमाना बा। बाकी ये दुनिया में ना इंसान की इज्जत ना है। तबे हम सोची कि हम सबकर इतना करीत है, सब जे आवत है, सबके इतना मान सम्मान, इतना मनई बोलत है, न केहू के बारे में गलत बोली, न कुछ करी, लेकिन तबो सब इतना, काहे से कि हमरे अंदर दिखावा के चीज रही नहीं। अब जब दिखावा शुरू किए तो कैसे आई गई? देखा, कलयुग है। सही कहा। एमे तू जीव निकार केहू के दे देबू ना, कितनो केहू बिना कह देबू, ओकर कौनो मान न होए, ओकर कौनो इज्जत न होए। कौनो इज्जत नहीं है यार। लेकिन वह रुपया, वह तोहार हैसियत से थोड़ा तू मजबूत होइए, ओकरे बाद देखा, उहे आदमी है तोहार वाह वाह करी, उहे तोरे पीछे पीछे दौड़ी, उहे तोहार रिस्पेक्ट करी।